चढ़ी गया ऊपर रे, चढ़ी गया ऊपर रे, अटरिया पे बोले कबूतर रे। गुटरुगु, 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 चढ़ी गया ऊपर रे, अटरिया पे बोले कबूतर रे। छोटका अउतिन, कह दीत बहिनी दुइ तीन सेब तोड़ा और चला खाई जाए। तनकी सेब वेब खाई जाए, कमजोरी दूर होए। एकदम कमजोर होइ गए हैं ये सैती, चलत फिरत, चलत फिरत। हे जिज्जी, हियाँ हऊ? तोका हम पूरा घर में हेर के आवत हई, तोरे कमरा में हेरे, गए पिछवारे हेरे। हाँ बहिनी, यहीं बैठी रहे है, हम तोहरे चर्चा करत रहे। हम सोचे अउतिन त इहे दुइ ठी सेब तोड़ती, खाई जात है। इतना कमजोरी होइ जात बा, केहू नाय बा कि एको ठी सेब खाए। अरे जिज्जी, तोड़े वाली कौन बात बा? तोड़ के धरा बाटे, सेब तोड़ के धरा बा, और फल आए रहा है कि बाजार से, कुल तो धरा बाटे, अक्को केहू खाए बा? जा ले आओ बहिनी, ले आओ खाई ली, नहीं तो अब्बे कहूँ से तोहरे बड़े जने आए जइहें तो हमें खाए न देइहें। जिज्जी, दूनो जने से तो एक्को दाएं पटबे नाय करत, का जनी कैसे। ऐसन बड़े जने हैं, ऐसन आपो हैं। नाही बहिनी, पटे वाली बात नाय बा। अब्बे देख लेइहें ना, कहिहें खाए खाए भैंस होइ गई मोटाए मोटाए, और दिन भर खात रहत हिन, एको दाएं इनके मुँह नाय बंद रहत है। एकरे ताई बहिनी गुस्सात हैं, जवन ये मोटाई जात है। का जनी कैसे बहिनी देखत हो देहिया भारू होइ जात ब्या। अब गए हैं छोटका हमरे लावे, जल्दी से खाई लेई। हे जिज्जी, हे, ला, ला जल्दी जल्दी खाए ला, नाय तो बड़े जने आए जइहें। सही कहत हो जिज्जी, ना खाए देइहें अब्बे। सही कहत हो छोटका, अब्बे जैसे देख लेइहें, अगवा से चिजिया उठाए ले जइहें अगवा से। जिज्जी देखा, बड़े जन के गलती नाय बा, तहार देहिये भारू होइ जात बा। बड़े जने सोचत हन कि कम खाबू, का पता दुबराई जा। का झिनकू की अम्मा, हियाँ बैठ के करत हो? ला, आई गएन का जनी कहाँ से, इन्हीं के चर्चो करत रहे, देखाऊ पर गए। ए झिनकू की अम्मा, ई कहाँ सेव संतरा जात बा? अबहिन कम मोटानी हो का? इतना सेव संतरा लइके बैठी हो खाए, तबे त गदहिया से फूलत चली जाती हो भैंसियन की न्याय। तबे फूलत हो, तबे बिना टाइम के जौने पाबू खात रहबू, हुरत रहबू, फूलबू ना। हे झिनकू बाबू, हम खाए ताई ना लइके बैठी है, ई छोटका अपने ताई लइके आए हैं। हाँ बड़े जने, जिज्जी ना खात हैं, हम अपने ताई लाए है, अपने ताई हम खाबे। हाँ तो ठीक बाटे, तू खाई लूहू और इनका ना देहू। और एको दाईं त एक्सरसाइज वाइज करिहें ना, इनका योगा वोगा करे के ना कहा मोटका का। अब का करी बहिनी लोग, अब इनके देखावटे में चलत है योगा करे लागब, कह देब रोज करीत है। एक दुइ तीन चार, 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 एक दुइ तीन चार। एक दुइ तीन चार, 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 एक दुइ तीन चार। अरे अब रहइ दे, रहइ दे मोटकी, रहइ दे, रहइ दे। इतना इतना देर रोज करा कर तो दुबराए गे, दुबराए। अब ज्यादा देर न कर, नाहीं तो गोड़ पिराए लागे। बस जिज्जी, बस अब रहइ दे। बड़े जने सही कहत हैं, ढेर देर करबू तो गोड़ पिराए लागे। लेकिन बड़े जने, जिज्जी रोजे करत हिन इतना देर एक्सरसाइजिया, देखत है पेटवा पचत बा। हाँ, ऐसे रोज करिहें दुबराई जइहें, लेकिन ज्यादा फल उल न खाए के लालच में पड़ू। ए, कहाँ हम खात हई, ई तो लाए रही है कि छोटका अपने ताई। हे छोटका, अब इनसे उठाए ले चला बहिनी, नाहीं ते अबे देखे हैं ते अब्बे कौनो चक्कर फिर लगाए के अइहें। का दुलहिन, दुनो जनी हियाँ हऊ, हम तो दुनो जनी का घर में ढूढ़त हई। ई का है अम्मा ना कि उहे फला खाए के मन कहत रहा, उहे लइके आए रहे, खाबो नाय कहे। तो खाई ले जा बैठ के, कौनो काम नाय बा, हम वैसे हेरत रहे। नाही अम्मा, हम खाब ना, नाय तो ज्यादा मोटाई जाबे। हाँ जिज्जी न खइहें अम्मा, हम अपने ताई ला रहे। अच्छा बहिनी, कहत रहे है कि आज तनकी कढ़ी ओढ़ी बनाई लेत है। अब हम बनाई लेब अम्मा, हम बनाई लेब, रह दे छोटका के परेशान करे क्या। हमरे दोनों पतोहियन में इतना पटात है, इतना पटात है, केहू के नजर न लागे। पता ही नहीं चलत कि कौन भीतर करत बा, कौन बहरे करत बा। चला बहिनी छोटका, आज तू हमें बचाई लू, नहीं तो अब्बे आज झिनकू बाबू इतना बिगड़ते। जा जिज्जी, एमे बचावे वाली कवन बात बा? हे बहिनी, हे फला लिहे चल फला। हे रजा हमके तू नैहर घुमाई दा। ए माई, माई, कैसे दतुली बैग वैग लेके चली है? ए हे माई, यस काहे बोलत हऊ यस? आ हई घूमे टहरे 10 दिन। ए बैग वैग तो भर के लेके आए हो, लागत ना बहुत 10 दिन ताई आवत हो। आई गयो, बढ़िया किहो बहिनी, आई गयो। ई तोहरे हथवा में का होइ गवा माई? हे बहिनी, चोटाइ ग रहा है, तब से सोझे नाई होत बा। दोनों भौजी कहाँ हैं, ना देखाती हैं? वही रसोईवा में हैं, खाना बनवत हैं दोनों जनी। जनबे करत हो, तोहरे दोनों भौजाइन में बहुत पटत है। जहाँ रहत हिन इकट्ठे दोनों भौजी तोहार रहत हिन, चाहे खाना के लगे रहिए, चाहे हर कुल अइहें, दोनों जनी के हरदम एक्के साथे देखबू। अब हमें बहुत निक लागत है बिटिया, बहुत निक, हम बहुत खुश है। हम मनाई थे कि ऐसे हमरे पतोहिन में हमेशा पटरी रहे। सही कहत है माई, सही। देखित कैसे पटरी रहत है। 15-20 दिन रहब, यही इतनी दिन में ना हम दोनों जने में झगड़ा कराई देहे तबे जानी। बहुत माई का अपने पतोहिन के ऊपर नाज बा। जिज्जी नाई देखाती हैं सुबेरे से, का जनी कहाँ गई। ए छोटका, कहाँ हरिया न जाते हो? ए जिज्जी, तुहिन का तो लखत रहे, कहाँ हो? यार वार देखे कहूँ देखावे नाई केहू है। ए जा छोटका, तनकी चली गे रहे के भुल्लूर के घरा। खनवा देहू है बहिनी, बूढ़ा का बहिन नंदियो का कि बहिन ना? अबहिन ना देहे है जिज्जी खाना वाना। ए बहिनी, चला देई, नाई त अब्बे दोनों जनी जानती हो बर बुताई गई हैं। ए बुताई दे तो जिज्जी, का करिहें, बरे बुताई दे, जेका बरे बुताई के बा। बहिनी, अम्मा तो नाई कुछ बोली हैं। ए, जनबे करत हो नंदियो का। चली गए हम, इतनी देर होई है, हम तो जानी छोटका खियाई पियाई दे हुई हैं सबका। हे माई, ये कैसे इनके घरा होई गे भुल्लूर भैया का? हाँ बहिनी, ई बरिसिया में गिर परि गया रहा, जवन रहबो किहा, तो कमाए धमाए वाला बा ना। कहाँ हियाँ जाती हो अम्मा? हे, ये तनकी तहर नंदियो कहीं कि चला भुल्लूर के घरा घूमी आई। हे भौजी, हे भौजी, आज के खनवा बनाए रहा है? आज खाना में इतना नमक भरा रहा, इतना नमक, ना हमइन खाए ही, न अम्मा, वही खाना फेंक के आ है दोनों जनी। अरे बहिनी, खनवा तो हमहिन बनाए रहे है, नमको हमही डाले रहे, इतना ढेर तो नाय डाले रहे। का पता छोटकी भौजी न डार दे रही होय भौजी, छोटकी भौजी। नाही बहिनी, छोटका ना डरिहे, हम जानत हई। हम खाना बनाए थे, छोटका नाय जाती नमक वमक डारे, और डारे के रहत तो उनका पूछ लेइहे हमसे। अरे हाथ है यार, कम ज्यादा होइगे तो का ओका लइके बैठी हो? अच्छा चला अम्मा, कहाँ हियाँ जाती हो? इनके केहू बा ना, बहिन हम आए रहे है। देखो जिज्जी, देखो इनके पचाहा के, आई हैं झगड़ा लगावे, आई हैं। जा बहिनी, जब हमहू तुहू सही रहब, केहू न झगड़ा लगाए पाए, वैसे लगावे वाले के लगावे ही द्या। चला जिज्जी, चला, नाहीं तो अब्बे कुछ बूढ़ो से जाए के जोरिहें। जब इनका झगड़ा लगावे के रहत है, का जानी का करे हमरे घरे आवा थी।